जय शंकर भगवान की जय, जय गौरा मैया की जय। आज हम आपका कजरी तीज के कहानी सुनावत हई। आप सब कहानी सुने, सुन के कमेंट में बताओ कि आपका कहानी कैसे लाग। बोला गौरा मैया की जय। कजरी तीज के दिन आवा, तो कजरी तीज के दिन सब सुहागिन अपने अपने पति के लिए, लंबी आयु के लिए सब भूखी रहत रही। तो गौरा पार्वती कहीं कि सब तो अपने पति के लिए व्रत रहत ही, भूखी रहत ही, हमहू रही अपने शंकर भगवान के लिए। तो सब देवियां अपन आपस में सलाह करे लागी। पार्वती जी गई, सलाह की सबसे, जैसे ब्रह्मा जी के मेहरारू के लगे गई, श्रद्धा के लगे, सरस्वती के लगे, लक्ष्मी के लगे, के सबके लगे गई, माता जी के लगे, सबके कहीं कहीं कि सब जनी भूखी चला रहा और सब जनी मिल के कहानी कहा क होए, कथा सुनक होए, कहानी सुनक होए और बढ़िया पूजा करक होए, सब जनी सजाए बजाए के। तो सब जनी कहीं कि ठीक है। तो गौरा मैया का कही कि कहीं अब सब जितनी सुहागिन हैं, सब तो हमार शिष्या ही, उनके सबके साथे नहीं, जितना देवी जी हैं, जितना देवी हम सब ही, हम सब एक साथे पूजा करब। तो सब जनी मान ली, कहीं कि हाँ चला ठीक है भाई, सब जनी एक साथे बैठ के पूजा करा जाए। गौरा पार्वती का कही कि एक ठो खूब बढ़िया सुंदर से बगीचा रहा, वही बगीचा में गई, खूब अपन लीप पोत आई, लीप पोत के साफ सफाई कइके कहीं यही सब के सब जनी अपन पूजा करक होए, कथा कहानी सुनक होए, गाना बजाना होए, कहीं कि सब जनी कहीं ठीक बा। और लीप पोत के चली आई और सब जनी से कहीं चला तू सबनी सज बज के और बढ़िया से टोकरी में सारा सामान पूजा के लेके आवा। सब जनी गई, वो जितनी देवी रही सब जनी सजे गई। गौरा पार्वती अपने घरे आई सजे। अब गौरा पार्वती सारा टोकरी में सामान सजाए लिही, सजे बजे लागी, सज बज लिही। तो जो जाए लागी कहीं कि हे पति देव, तो हम जात ही, आज कजरी तीज के व्रत है और जात ही हम पूजा करे। तो शंकर भगवान कहें, अरे गौरा, अबहिने कहाँ जाती है तू? अबे बहुत टाइम है, तनी हमरे लिए भांग पीस देतू तो जातू। तो गौरा पार्वती कहीं, अरे भोले बाबा, तोहरे नाते हम पूजा करे न जाई? तोहरे न बरे तो व्रत ही, तोहरे लिए तो हम कजरी तीज के व्रत रखत ही। अब हमार सब हुआं इंतजार करत होई, जितनी देवी यहाँ सब हमार इंतजार करत होइहैं, सबसे कहि के आए ही कि सब जनी तैयार होए आवा, हमहू आवत ही। अब हमका एमन जो बझाए लेबे, भांग पीसे में तो हमका बहुत देर होइ जाए। शंकर भगवान कहें, देखा तू हमार अर्धांगिनी हो, तू हमार बात न मनबू तो के माने? तो हमरे बरे व्रत है तो तू हमार भांग नहीं पीस सकतू? भांग पियाए दे हमका पीस के तो जा। इतना जब बोले तो गौरा पार्वती कहीं कि चला ठीक है भाई, अब इन्हीं के बरे व्रत भूखी है, इन्हीं के सब कुछ है, तो इनका बरे तो इनके तो सेवा हमका करेन के परे, जौन कहिहैं। तो शंकर भगवान के भांग पीसे लागी गौरा मैया। गौरा मैया भांग पीसे, सजी बजी हैं, खूब चूड़ी उड़ी पहिरे हैं। तो कहत हैं, बताओ अब सजी बजी है, अब इनका भांग पीस के देई। भांग पीस के दीन शंकर भगवान का, शंकर भगवान पी लें, मस्त होइ गए हैं। तो शंकर भगवान कहत हैं, जात है गौरा? कहीं कि हाँ, अब हम भांग पीस के दे दिन, पियाए दिन, अब हम जात ही। तो शंकर भगवान कहें, अरे अबे कहाँ जाबू गौरा, अबे तो बहुत टाइम है, अबे तो कइ लिहू पूजा, तनिक हमार गांजा वांजा के चिलमिया लाए के गांजा लगाए देतू, गांजा पी ले। कहीं तू जौन बा ये फूल पाती ये सब खा करा, ये तुका खाए के बा, अब भांग पी ले तो अब गांजा चाही। कहे हाँ गौरा, हमरे बरे तो व्रत बाटू, हमका हमार सेवा न करबू तो फिर कौन फायदा? तो गौरा जी कहीं, हुआं सब देवी हमका लखत हुई, फिर हमका बझाए देबा कामे में। शंकर भगवान कहे, हाँ, हमका ये भंगिया गंजवा लगाए दिया तो जा। अब गौरा मैया का किही, गांजा के चिलम में गांजा वांजा लगाए, उनके बरे गांजा लगाए के उनका दई दिही और दई के अपन वे पिए लागे। फिर उनके हाथ पकड़ लेहे शंकर भगवान, गौरा जात यहाँ का तू? तो गौरा जी कहीं, हाँ, अब जात ही, हमका सब देवी जी लखत हुई, हुआं हम कब्बे से कह के आइन कि हम तुरंते तैयार होई के आवत ही, सब जनी हमका लखत हुई। शंकर भगवान कहे, अरे गौरा, हमरे बरे तो व्रत है, हमार सेवा बिना केहे कहाँ जाबू? तनिक ये भभूतिया हमरे पूरे शरीर में लगाए देतू। गौरा मैया बहुत गुस्सानी। गौरा मैया कहीं, तू हमका पूजा करे न जाए देबे, अब हमका इसे बझाए रहबे हर एक काम में, गंजवा दे दे, भंगिया दे दे, भभूत दे दे, तू ये फूल पाती भांग ये कुल खात है, ये कुल तू मांगत है, अब ये हमका परेशान करत है। अब पूरे शरीर में भभूति ली, भभूति लगाई उनके पूरे शरीर में शंकर जी के, शंकर जी के पूरे शरीर में भभूति लगाई। तो गौरा जी कहीं, अब हम लगाए दिन, अब जाई हम, हम सब देवी जी लखत हुइहैं, लक्ष्मी जी लखत हुइहैं, सरस्वती जी लखत हुइहैं। तो कहत हैं कि शंकर भगवान कहत हैं, अरे गौरा, अबे तो बहुत टाइम है, चली जायु। तनिक हमार देखा नंदी खड़ा बाटेन, उनका तनी भूख प्यास उनके लाग होई, कुछ खाए पिए के दे देतू, उनका सजाए बजाए देतू। गौरा जी कहीं, आपन तो सेवा करउबे करबे, नंदी के सेवा करउबे, अब चली नंदी के हम सजाई बजाई, टीकी टाकी उनका खाए पिए के दे, एही में हमार टाइम बीत जाए। गई अपन नंदी का सजाई बजाई, जौन खाए पिए के रहा ओका सब दिही नंदी का, नंदी के दे के फिर आई, कहीं अब हम जात ही। शंकर भगवान से कहीं अब जात ही, तो शंकर भगवान कहें, अरे गौरा, अबे कहाँ जाती है, तनिक हमका सोवाए देतू थपकी मार के। अब गौरा जी कहीं, अब बतावा, अब इन खाए पी लेहेन, मस्त होइ गएन, अब इनका सोवावी। अब गौरा मैया जौन बाई से थपकी ले ले उनका सोवावे लागी। शंकर भगवान सोइ गएन। शंकर भगवान जो सोइ गए तो गौरा मैया कहीं, अब तो ये सोइ गए, अब हम जाए सकी थे, अब तो हमका ना रोकिहैं। अच्छा भाई, शंकर भगवान सोइ गए, भांग गांजा पी के मस्त होइ के सोएन, भभूति उभूति लगाए के सोइ गएन। गौरा जी अपन छुट्टी पाइ गई, गई। गई तो भाई बहुत देर होइ गए रहा। अब हुआँ गई तो सरस्वती और लक्ष्मी इनका बोले लागी, कहीं हमका सबका कहू कि अबहिन आवत ही, आवत ही, का करे लागियो, इतनी देर होइ गई तुका। तब गौरा जी का करें, बेचारो परेशान हो गई। गौरा जी कहे लागी उनसे, सरस्वती से और लक्ष्मी से, कहीं कि का करी, तोहार सबके तो ब्रह्मा जी हैं, विष्णु जी हैं, भोजन करत हैं, और हमरे शंकर भगवान हैं, इनका भांग धतूरा चाही, यही में हमका देर होइ गए, भांग पीसे लागे, धतूरा पीसे लागे, भभूति लगावे लागे उनके, इहे सब उनका चाही, यही सब में हमका देर होइ गए। अब सरस्वती और लक्ष्मी भाई इनका ठठारी मार के हंसे लागी गौरा जी के ऊपर। गौरा जी के ऊपर ठठारी मार के हंसे लागी, कहीं कि वैसे तोहरे शंकर भगवान हइये हैं, दुनिया के मनई खाना भोजन करत हैं, अन्न खात हैं, दाल चावल गेहूं खात हैं, और तोहरे शंकर भगवान जौन है शंकर जी भांग धतूरा खात हैं, बेले के पाती खात हैं, भांग धतूरा चाही, उनका भभूति चाही, उनके संगी साथी जितना है भूत प्रेत हैं सब, वो हमरे विष्णु भगवान के ब्रह्मा जी के तो पूरा देवलोक बाटे साथी, और तोरे शंकर भगवान के तो बिच्छू, कीड़ा, भांग, धतूरा, ये सब चाही। भूत प्रेत जितना है सब उनके संगी साथी हैं। अब भाई ठठारी मार मार सब जनी हंसे, ऐसे कहाँ गौरा जी के सामने। गौरा जी बहुत दुखी भई, लेकिन कुछ बोली नहीं। कहीं जब शंकर भगवान ऐसे हइये हैं तो हमका सुने के परबे करे, तो हमार पति देव ऐसे हैं। तो कहत हैं, चला अब तो भाई पूजा करा, अब तो हमका देर होइ गई, तू सब जनी अब सुनावत है हमका। अब भाई सब जनी अपन पूजा किही, पूजा कई के, और सरस्वती माता, लक्ष्मी माता, सब माता जी जितनी देवी रही सब पूजा किही, गौरा माता पूजा किही, अपने अपने पति के आयु के लंबी के लिए सब जनी अपने अपने देव के लिए, जितना देव रहे सब, ब्रह्मा जी, विष्णु जी, सबके लिए अपन सब पूजा कई के तो सब जनी अपने अपने स्थान का चली गई सब देवी। और गौरा जी अपने घरे आई गई, अपने कैलाश पे लौट के आई। जब कैलाश पे लौट के आई, देखी तो शंकर भगवान जागत रहेन। शंकर भगवान जागत हैं तो कहत हैं कि आइ गयू गौरा? कहीं हाँ आए तो गए, लेकिन चार बात हमका सुनवाए देहा, हमका देर करवाए देहा। कहा कि भांग पीस के दे दिया, गांजा दे दिया, यही समय हमका देर होइ गए। लक्ष्मी जी और सरस्वती जी हमका सब बहुत बोली ठिठोली मारत रही, बहुत सुनावत रही। तो शंकर भगवान कहें, काव कहत रही? तो कहें कि हमरे ब्रह्मा जी, विष्णु जी तो भोजन करत हैं, अनाज खात हैं, और तोरे शंकर भगवान भांग धतूरा खात हैं, बेले के पाती खात हैं, इनका ये भूत प्रेत साथी संगी बाटेन, बिच्छू कीड़ा इनके सब गहना गीठी है। और हमरे ब्रह्मा जी के, विष्णु जी के तो भाई जितना देवलोक में जितना देवी देवता हैं सब उनके साथी संगी हैं। और तोरे शंकर भगवान का तो बिच्छू, नंदी बैल, कीड़ा बीछी, ये सब संगी साथी हैं। उनका तो बेल के पाती चाही, भांग धतूरा चाही, भभूति चाही, ये सब हमका सुनावत रही। तो शंकर भगवान कहें कि तब तू का कहू गौरा, उनका सबका कुछ कहू? कहीं हम कुछ नहीं कहे, हम सुन के चली आए। भांग ऐसे ठिठोली बोली बोलत रही, ठिठोली मारत रही, तो हम का करी, हम कुछ कहे नहीं, चली आए। गौरा जी कहीं, कहीं जब तू खेती बाड़ी न करबे, कतो बोबे जोतबे ना, खेती बाड़ी न करबे तो भांग धतूरा खाबे, ये हमका खवोबे, हमार तो जीव भी आइ गया है। अब जा जौन बा खेती बाड़ी करा। तो कहे कि शंकर भगवान कहे, हमरे एक्कै ठी बैल बा त हम कैसे खेती बाड़ी करी? तो गौरा माता कहे कि एक्कै ठी बैल बा तो खेती बाड़ी न होए, कहे कि कैसे होए? गौरा माता कहीं, कहीं हम बतावत ही, जा इसे अपन करया। शंकर भगवान कहे कि हाँ बतावा, कौन उपाय करी कि हम खेती बाड़ी करी? गौरा माता कहीं, जा श्री कृष्ण भगवान के लगे जा, उनका एक ठी बैल ले ले, एक ठी आपन, दुइनो बैल लेके जोता बोवा, तो अनाज पानी होए, तो तुहू अनाज पानी खा, घास फूस खाए के, बेले के पाती और भांग धतूरा खाए के रहत है। शंकर भगवान कहें, ठीक है। शंकर भगवान भाई आपन नंदी बैल लइके गोकुल पहुँच गए। जब गोकुल पहुँचेन तो कन्हैया से कहत बाटेन कि कन्हैया, कन्हैया। कहें, का? कहें, हम खेती करे आवा ही। अब रस्ता भरे मा शंकर भगवान से नंदी बैल इनके समझावत आ, कहत आ, अरे शंकर भगवान, कन्हैया बहुत चालू हैं, उनसे पार न पउबे, बहुत चालू हैं, बहुत सोच समझ के काम किहा। शंकर भगवान कहें, हमसे चालू केहू नहीं ना, चुप रहा। भाई पहुँचे गोकुला में तो कन्हैया कहत आ अपने महतारी से, यशोदा से कहें कि शंकर भगवान आवा हैं। तो यशोदा बहुत खुशी भई, कहीं, अरे शंकर भगवान आइ गए हमरे दुआरे। यशोदा मैया खुश होई के आई, शंकर भगवान से मिली, मिल के अपन पानी पत्ता पियाए के चली गई। कृष्ण भगवान और शंकर भगवान आपस में बतलानेन, तो कृष्ण भगवान से कहें शंकर भगवान, कहें कि हम कौनो काम के बरे आवा है। कन्हैया कहें, हाँ बतावा, कौने काम के बरे आवा है? तो शंकर भगवान कहें, हम खेती करे आवा है, एक बैल हमार, एक बैल तोहार, चला दुनो जने खेती करी। कन्हैया कहें, चला ठीक है। तो शंकर भगवान कहें, लेकिन जौन खेती होए, ऊपर का हम लेब, नीचे के तू लेहा। तो शंकर भगवान राजी होइ गए, कहें, चला ठीक है। कन्हैया दुनो जने अपन खेती केहेन। तो कन्हैया कहेन कि शंकर भगवान ऐसे कहत हैं कि ऊपर का हम लेब, नीचे के तू लेहा, तो लावा अबकी आलू के खेती कई डारी। आलू के खेती करेन भाई, कन्हैया आलू बोएन, आलू होई गे भाई। आलू जो खोदी जाए लाग, जितनी आलू रही कन्हैया अपने घर में धइ लेहेन, और जौन ऊपर के पेड़ पौधा रहा सब उचार के शंकर भगवान के दे देहेन। काहे शंकर भगवान कहे रहेन कि हम ऊपर के लेबे, तू नीचे के लेहा। तो कन्हैया तो भाई चालू बहुत रहेन, वो अपन नीचे के आलू सब धइ लेहेन, और जितना पौधा रहा आलू के, जितना घास फूस रहा, सब शंकर भगवान के लदाए देहेन, नंदी पे लदाए देहेन भाई। नंदी बैल पे लाद के शंकर भगवान अपन लइके गएन। गौरा माता देखी जुड़ाई गई, कहीं ई का बाटे, बेल पत्र भांग धतूरा खात है, उहे तू लइके फिर आवा। ग रहा खेती करे, ई का लइके आवा घास फूस? तो शंकर भगवान कहें कि कन्हैया तो कहें नीचे का हम लेबे, ऊपर का तू लेहा। तो गौरा मैया कहीं तू चतुराई करे के रहा, तू का ई का कई के आवा है? अच्छा, अबकी जाया तो अबकी कह दे हम ऊपर के लेबे, तू नीचे के। तो कहें ठीक बा। फिर शंकर भगवान गए कन्हैया के लगे, कहें शंकर भगवान कन्हैया से कहें अबकी खेती होए तो अबकी हम ऊपर के लेबे और तू नीचे के लेहा। कन्हैया कहें ठीक है। कन्हैया का कहेन, कहें अबकी हमार मन कहत है बजड़ी बोवाई देई। अब बजड़ी बोएन तो जब बजड़ी होई गे, काटे के जूनी आई तो शंकर भगवान का नीचे के मांगे रहे, कन्हैया ऊपर के। तो कन्हैया का कहेन, अपन सारी बजड़ी कटवाए के अपने घर में धरवाए लेन। जौन नीचे के बजड़ी के रहा डंठल उंठल, पैरा भूसा सब, ओका शंकर भगवान के नंदी बैल पे अपन बोरिया में लदवाए देहेन, कहेन लइके जा। अब भाई शंकर भगवान लइके आएन। फिर गौरा माता गुस्सा भई, कहीं बतावा, ये बेल के पाती, भांग धतूरा ये सब खात हैं, ये इनका नीक लागत है। फिर ये पताई लइके चला आएन, घास भूसा फिर लइके चला आया, ग रहा खेती करे, का लइके आवा? तो शंकर भगवान कहें, अब जौन कन्हैया कहें तौने तो हुए, अब ऊपर का हम मांगे तो ऊपर का मिला, नीचे के वे मांगे, नीचे के वे लेहेन। तो गौरा माता कहीं अच्छा ठीक है, अबकी जाया तो अबकी कह दिया कि हम ऊपर के, नीचे का हम लेबे, बीचे के तू लेहा। कहें ठीक है। फिर भाई शंकर भगवान नंदी बैल पे बैठ के गएन, पहुँचेन गोकुला शंकर कन्हैया के लगे। कन्हैया से पूछे लागेन कि कन्हैया, कन्हैया, खेती करे के बा। कहें कई डारा भाई। फिर कहें कि अबकी जौन बा ऊपर का हम लेबे और नीचे का हम लेबे, बीचे के तू लेहा। कन्हैया कहें ठीक है। अब कन्हैया भाई कन्हैया से चालू के रहा, शंकर भगवान का पागल बना दे। तो शंकर भगवान भोले बाबा बौरहा वैसे रहेन, उनका बौरहा बाबा ना वैसे बाटे, वो बौरहा उनका बनाए देहेन दुई दाई। अबकी तीसरी दाई देखा तो शंकर भगवान कहें ठीक बा, नीचे के हम लेबे, ऊपर के हम लेबे, बीचे के तू ले लेहा। कहें ठीक है। तो कन्हैया कहें अबकी हमार मन कहत बा कि मकई बोवाए देई। अब भाई मकई बोवाए देहेन, मकई बोवाए देहेन तो मकई के ऊपर के जौन घास फूस रहा और नीचे के जौन डंठल रहा ओका शंकर भगवान का दई देहेन, जौन मकई रहा ओका कन्हैया लई लेहेन। फिर लाद फांद के अपन शंकर भगवान नंदी के बैल पे लाद फांद के लइके गएन कैलाश पे, गौरा जी के सामने पटक देन। गौरा जी कहीं, "ई का कई देहा, ई का लइके आवा हा अबकी? अबकी हम कह रहेन कि नीचे के ऊपर के तू लेहा, बीचे के उनका दे देहा, का आवा?" तो कहत हैं कि शंकर भगवान भाई बौरहा रहबे में, अब शंकर भगवान लइके हंसत बाटेन, कहत हैं, "अरे गौरा मैया, अब हमका तीनों दाई पागल बनाए देहें, बौरहा हम रहेन, हमका बौरहा बनाए देहेन।" कहीं बतावा, तीन दाई खेती करे, तीनों दाई कन्हैया तुका पागल बनाए देहेन। जौन तू घास फूस में तू खुशी बाटा, तो उहे तुका घास फूस दई देहेन, नीक नीक चीज वह ले लेहेन। तो कन्हैया कहत बाटेन अपने घर में कि देखा, सृष्टि के रचयिता वह, सबका दिए वाला वह, उनका आज वह पागल बन गएन। उनका घास फूस पठाई दीन, लइके अपन चला गएन, कुछ बोले नहीं। यशोदा मैया और कृष्ण भगवान दुनो जने बतलात रहे, कहें देखा ना भोला भाला शंकर भगवान कि जौन उनका दे दीन गए तौन वो अपन लइके चला गए। तीन तीन दाई खेती भे सब हम धइ लीन। यशोदा मैया कहीं के सुना कन्हैया, अब एका तू सब लाद फांद के कैलाश पे लइके जा शंकर भगवान के लगे, शंकर भगवान का दई के आवा। तो शंकर भगवान के भाई लइके कन्हैया लाद फांद के लइके गए शंकर भगवान के लगे। तो शंकर भगवान से कहत हैं कि भोले बाबा, हम तीन दाई खेती भे, तीन दाई आप जौन मांगे तौन आपका मिला, लेकिन तीनों दाई आप घासे फूस लेहेन। तो शंकर भगवान कहें कि जब हम इहे कुल खाबे करीत है, इहे कुल हमका अच्छा लागत है, अन्न जौन इतना हमार भक्त हैं उनका देइत है, बाल बच्चा हैं भक्त हैं उनका देइत है, तो हम इहे सब तो खाबे। जब हमहू इहे खाए लागब तो कहाँ से सबका आटे फिर? कन्हैया कहें बहुत भाई, जैसे आपका नाम है वैसे आप भोला भाला जैसे नाम है वैसे आप कामो करत हैं। तो शंकर भगवान का भाई देहेन सब लाए के। गौरा माता कहीं जो जिंदगी भरी घास फूस बेले के पाती खाए हैं, भांग धतूरा खाए हैं, तो इनका अनाज कहाँ नीक लगे, बजड़ी और आलू और मक्का कहाँ से खइहैं? शंकर भगवान लौटाए देहेन, कहें कृष्ण भगवान का कि तू लइके जा, तू अपने बाल बाल का अपने खियावा, अपने जितना तोहरे सब बाटेन गोकुल में सबका दिया, हम यही घास फूस में प्रसन्न नहीं। तब से शंकर भगवान जौन बा वही घास फूस उनका देखा, बेले के पाती, भांग, धतूरा, यही सब में वह प्रसन्न रहत हन, यही सब उनका चाही। गौरा माता कहीं, हम हारि गएन, आप जीत गएन, हम केतनो कही, लेकिन आप जौन बा अपने नु हमर रहिहें मगन। शंकर भगवान अपन बेले के पाती में, भांग में, धतूरा में, वही सब में खुश रहत हन। और सबका कहें अपन ले जा, अपन कृष्ण भगवान का कहें सबका ले जा, अपन बांटा जा, खवावा जाए, खेती बारी करा। वही भांग धतूरा में भगवान प्रसन्न रहे लागे। हे शंकर भगवान, जैसे तू अपने भक्त के देखत है भगवान, भक्त के रक्षा करत है, ऐसे भगवान सबका ऐसे दुख सुख समझा। हे भोले बाबा, जैसे तू सबका प्रसन्न करत है, ऐसे जे जे कहानी सुने सुनावे, सबका ऐसे प्रसन्न करा, सबका ऐसे मनोकामना पूरा करा। बोलो शंकर पार्वती की जय।